आई कहो चाची, एक ठो बात तुसे कहबे रहन, केहू से कहबो तो ना? डर लागत है बहिनी दादा, केहू से कहि ना दियो, यही से तो हमें मना पिछारत बाटे हमार कि कही कि ना कही। आई नाई बहिनी, कहा हो, हम का करे तोहरे बात पर रिसियाई जाब? आज तक तोहरे कोनो बात करती रिसियान हम जौन रिसियाई जाब? नहीं तो दिल खोल के कहो, कौन ऐसन बात बाटे जौन बताओ, हमहू सुनी तनी भर कि कौन ऐसन बात है हमार। अब बात ई रहा बहिनी कि हम सुना है कि तू जब 18-19 साल के रही तो बड़ी बाजा रही हो, बड़ी गौवा में चिधिर चिधिर करत रही हो। बात सही है कि गलत है? अब यह बहिनी तोहरे ऊपर रिसिया लागत बाटे। हाँ, ई कुल गाड़ा उखाड़ा बात काहे, कौन जरूरत बाटे? जब रहन तब रहन, अब केहू हमें केहू कह पावे आज तक, केहू कुछ कह पावे आज तक हमें गाँव गढ़ी में यहाँ? जौन आई हुए बड़ी कहा तू बाजा रहन, बाजा रहन, तू बहुत सरियारी रही का? यह बात तहार नाई नीक लागत है हमें। हाँ, जौन बात होई गई, जौन होई गई, अब का करो, का खोद खोद के कहत बाटियो? बुरा मान गई चाची। अच्छा, एक बात और बताई, केहू से कहो ना तो बताई, बहुत पॉइंट वाली बात हुए। अगर केहू से बताई दी तो जान लो तोहरे लिए ठीक ना है। फिर कहो तो कही। अब जो कहूँ यक्को उटांग पिटांग बात कहियो हमसे, तो जान लो छोटका तोहरे लिए ठीक नाई हुए का, बताई दी थे। हम आज तक तू का कोनो नीक बेकार बात नाई कहे गेन, तो तू हमें का करे कहत हो, हमरे घरे आए कहत बाटू। अच्छा बताओ कौन बात है? बात यह रहा चाची कि केहू सुनत तो नाई है। बात ये रहा कि सुखलाइन चाची के पतोहिया का आवत जात कई साल होई गए हुई? लगभग 2 साल तो होइन गए हुई। अब हाँ, यसे का कम भई हुई, 2 साल तो होइन गवा हुई। लेकिन बात का है, यका तो बताओ। सुखलाइन चाची के घर के कौन ऐसन बात है जौन तू हमसे आए है बतावे? खुल के कहा। अब काहे कि है रहा चाची कि 2 साल उनके पतोह का आवत जात होई गए। अब की बैसाख आई पूर पार 2 साल होई जी, हम जुड़े हैं, कुछ दिन बेसी नाई जाई। लेकिन अबहीं तक घर में खुशखबरी ना आया हुआ कौनो। लड़के बच्चे हमें लागत है तरस जइहें देखे करती मुँह अपने नाती के, सुखलाइन चाची। हाँ। अरे बहिनी, तू तो हमरे मन के बात छीन लियो हो। यह बात हम तुहसे पूछबे रहन एक दिन कि कहो टाइम पाई, मौका पाई तब तुहसे पूछी। हमहू लागत है लड़के बच्चे नाई होइहें सुखलाइन चाची के पतुआ के रे। रोज दवइये तो जात ही अयोध्या, गोंडा, फैजाबाद, लखनऊ, ऐसन कोनो जगह बचत ना हुई कि जहाँ दवाई न करवाइन हुए। लेकिन बहिनी, उनके घर का बात आज तक केहू जान पावा है? कौनो कौनो बात जान पाए हो तो बताओ। अरे सही कहियो, सही कहियो, उनके घर के बात आज तक के जान पावा है? बहिनी, हमें तो लागत है ना, पतोहिया में ना है, लड़कवा में कमी है, लड़कवा में यहाँ। लड़कवा दारू शराब पियत रहा, आ ई बात ओकरे घर वाले लड़किन के पता नहीं चला, लायक बुअर दीन आपन बहिन बिटिया। अब झंखाएं, अब झंखाएं बहिनी, अब झंखाएं। अरे बहिनी, दारू शराब के तो बतिये छोड़ो, दारू शराब जाए भाड़ मा। उनके घर के जौन कुल नी बहुत करमवा किहा रहे, केकरे साथे न तपे है बहिनी। हमरे पटीदार हुए, लेकिन जियब दुश्वार करे रहे हमार जियब। यक्के लड़का हमरे रहा, लेकिन ओकर कब दाँव पौते, कब मार डरते। लेकिन कहो लड़का हमार जवान होइके चार पैसा कमाए लाग, तो तनी अब डरात है। नहीं बहिनी, दाँव पावे जहाँ उछिंद कइ देते हमरे लड़का कहिया। सही कहती हूँ चाची। अरे चाची, अब तू हम्मे बतइबो? हम नाहीं जानत रहे कि तोहरे लड़को के सथवा केतना तपत रहे, तोहरे सथवा केतना तपत रहे। हाँ, जो खेत में तू पानी चलावे जात रहे, तो जाके झगड़ा कइले रहे। मने तोहार नैया जब भरा जा रहा, मने लाठी डंडा लेके उठाए रहे, ऐसा लग रहा कि जान परे जान से मार देहीं। लेकिन कहो, पंच प्रधान पुलिस मिलके तोहार घर बनवाई दीन, न तो तोहार घर न कुछ कुरिया बन पावत आज तक बहिनी दादा। हाँ, अब कुरिया का बहिनी, एक ठो छपरा ना धई जा, छपरा हमरे, ये इतना तपत रहे हमरे साथे। लेकिन अब कुल भगवान देखत हैं ऊपरा वाले कि के कितना नीक करम किहा रहा, उहे भगवान दियत हैं, अब उहे लिए बहिनी। लेकिन एक बात और है, ओकर लड़कवे भले दारू शराब पियत हैं, लेकिन अथाह पैसा कमात हैं, अथाह। मने देखो, बोलेरो ले आए हो, दुइ मंजिला घर बनवा लीन हो, कहा ट्रैक्टरो लावे वाले हैं बहिनी दादा, हम सुनेन बाटे। ए, ट्रैक्टर का मारो गोली, तू आज जान पाई है? ट्रैक्टर ना बहिनी दादा, जेसीबी कहत खरीदे जात हैं, जेसीबी। हाँ, अब देखे उनकर रौनक गाँव में यहाँ, और तोहरे जहाँ के रहिउ, जहाँ रहि गयू। हाँ, तोहार एक लड़का है, पता नहीं का बेचारा कमात है, कौन मेर सिरज के घर द्वार चलावत है, लेकिन उनके तीन तीन लड़के हैं। अगर 50-50 हजार रुपया महीना कमाए के दिन तो 1.5 लाख होई गए महीना के बहिनी, 1.5 लाख। 1.5 लाख जानत ही कितना हुआ था? अब का छोटका तू हमें इतना गंवार समझियो कि 1.5 लाख हम नहीं जानते कितना हुआ था? अरे 1.5 लाख हमहू पता है कितना हुआ था, हमहू आँखी देखे हैं 1.5 लाख। ई ना जानो कि 1.5 लाख हम जानते ना हन कितना हुआ था। अरे ऊ थप्पिए रहा था एकदम 1.5 लाख। हाँ। अच्छा बहिनी, अब हमार बात छोड़ो, आपन बताओ, तोहरे पतुआ का हाल चाल है? ठीक ठाक रहा थी? वह बीच में तो सुना ना बहुत झगड़ा बवाल करत रही, लेकिन अब सुतारे में रहा थी। बहुत दिन हो गए तोहरे घरे आयु जाई नहीं पायन। हे चाची, अब अपने पतोहे क हाल काव बताई? बद्द हरामी निकर गए हो। जब नवा नवा आए रही, तब बहिनी सब संझा सुबेरे उठ के हमार मूड़ दबोटे, गोड़ दबोटे, पानी भर दिए, नहाई दिए, तेल बुकवा कइ दिए। लेकिन दादा, दुइये साल बीता, जैसे न गोड़ हाथ छुअत ही, न कुछ, देखे जरे लाग हम्मे हो, देखे जरे लाग। लेकिन वोका हम आपन बिटिया घत मानित बाटे। अब का करबो चाची? अब कहब तो तुहू कहबो कि हम्मे कहत बाटी। अब तू कौन इतना नीक करम के हरे कि जौन पतोहिया तोरे सथवा इतना तपत बाटी? दूसर के तो देखत हू, और अपने ऊपर जब फाड़ पड़ा तब कहत हू कि हमार पतोहिया हरामी निकर गए, नकद्दर निकर गए। अरे अपने घती सबका जाने रहो चाची, पतोहिया जब नवा नवा आवत ही तो सबके खूब नीक सेवा सत्कार करत ही, सुबेरे उठ के पूजा पाठ करिहैं, अगरबत्ती सुलगइहैं, लेकिन जैसत पुरान होन जइहैं, कही त मूड़े पे एक लोटा पानी नहीं परत है, पूरा ठंडिया बीत जात है, का जन के पतुआ का देखेन। और झूठे काव कही, तोहरेन पतोहिया के हम देखेन। हाँ, जब वही बीच में तू नैहरवा गई ठंडिया मइहाँ, तो दादा 3-3 दिन नहीं नहात रही, करती तहार लड़कवा एक दिन मरबो किहिस। अब बहिनी तू हम्मे बतइबो, हम्मे बतइबो चाची तू? हम नाहीं जानी थे कि ठंडिया में 8-8 दिन नाहीं नहात रही। वैसे कौनो मेर खाना बनाई देनी भगत मनई, कौनो मेर के हम खात रहेन, नहीं तो हाथे का पानी न पीउन के हम। लेकिन अब का करी, न खाई तो भूखन मरी, आय भूखन पेट केउ रह पाई? अब का करी, ऊपर वाले देखत हैं कि कितना नीक सरियारी काम करत है। सजा ऊपर नाहीं मिलत है बहिनी, यही कुल करम होइ जात है सबके, तब आदमी जात है ऊपर। हाँ, अब आयो लाइन पे यहाँ। हम का तुसे कहबे रे न, अब तू समझ गइउ कि यही कुल करम होइ जात है, ऊपर नाहीं होत है। तो जैसे करबो वैसे पइबो। हाँ, तो हमारे पटीदार जस करत हैं वैसे पावत हैं। अब जैसे तू अपने पतोहिया के सथवा करियो है वैसे पतोहियो तुहका दियत बाटी। तो ठीक रहे बहिनी ना? बहिनी दादा तोहरे लगे जो बैठ जाई तो घूम फिरा के हमरे ऊपर लाके पटकबो। हाँ, ऐसे ले अच्छा तोहरे लगे अइबे न करे तो ठीक बाटे। हाँ, चलित है हम अपने घरे। तो हेलो भैया लोग, नमस्ते, का हाल चाल? उम्मीद है स्वस्थ होबो, व्यस्त होबो, अपने अपने जिंदगी में मस्त होबो। तो भैया देख लियो पीछे कितना तेज बारिश होत है। देखो चारों तरफ के लोकेशन देख लियो, कितना कस के बरसत है। बादर देखो एकदम करिया करिया, एकदम जैसे डर लागत है देखे पे यहाँ भैया। तो आप लोग से गुजारिश है कि वीडियो अगर अच्छा लाग होई तो लाइक शेयर कमेंट जरूर करो। और हमरे आईडी पे यहाँ, यही चैनल पे यहाँ, यूट्यूब चैनल पे यहाँ वीडियो बहुत दिन होइ गए ना आए पाए रहा, बन ना पाए रहा किसी की वजह के कारण। तो आज हम सोचा ला खुदे अपने कुछ बनाए के डाल दी ताकि चैनल का रीच ना घटे। तो आप लोग का अगर अच्छा लाग होई तो लाइक शेयर कमेंट, चैनल पर सब्सक्राइब कर लियो जरूर नवा हो तो। और पीछे का लोकेशन देख लो, एंजॉय करो। और देखो कितना कस के बारिश होत है। पीछे आयुष अंशिका है आधे। आयुष हेलो करो, अंशिका हेलो करो। ये सब अब यहाँ शर्मात हैं, लेकिन मजे मजे इनहू सब वीडियो में काम करे वाले हैं। इनका सबका एक ठो आईडी बने हुए फेसबुक पे यहाँ, ये सब शॉर्ट वीडियो बनइहैं, तो देख सकत हो। भीगी चुके ना भाई काफ़ी ज़्यादा। और पीछे कपड़ा वपड़ा देखो एकदम पूरा झुराने ना है, और पहिरे का कपड़ा को हमार ना है। पीछे देखो। तो चलो ठीक है भैया, वीडियो अच्छा लाग होई तो लाइक शेयर कमेंट जरूर करो। बाय।